माई हो, माई, अब हम जाइत कमाए, समझियो? अब हम रुकब नहीं, 1 मिनट नहीं रुक सकित। और जाइत बा हम दिल्ली कमाए, और यहाँ देखियो भालू आपन। अब मने का बताई बच्चा, हमरो बुढ़ापी बेरा चलत बा। देखत है तबियत तबियत ठीक रहत नाय, लेकिन बिना कमाएन कहाँ चले? अब दुलहिन से पूछ ला अपने मेहरारू से, वो कहे तू जा कमा वमा, कहे घरे वरे कुछ बनवावे उनवावे के परे, बिहान के लड़कन पड़ियन के बियाह गौन होई। हाँ पापा, हाँ, जाओ कमाओ, और हम्मा खातिर जौन है वो चार पहिया गाड़ी लेके तब आओ। उससे पहले देखाए उखाए न पड़े, का बताई दीत बा। हम कितना दिन से चार पहिया बैठे खातिर परेशान बाटन। तो जाओ जल्दी जाओ, जल्दी जाओ, कमाओ उमाओ। हाँ ससुर, हाँ कलू, तोहार तो मजे मजा हुई जाई। गाँव भरे महिया यार वहार पैंतड़ा मारो, न पढ़े न लिखे के, चार पहिया गाड़ी चाही ससुर के। देखो, बकचिकवा अस मुँह लइके चार पहिया गाड़ी ली है। बप्पा तो तोहरे कमाने बेकार है, तू का करे तब जात हो कमाए उमाए? जब चार पहिया गाड़ी नहीं खरीद पेबो हम्मा खरती, तब कौन फायदा कमाने तोहरे? ससुर कलू, कलुई, पटक दिए बस भड़वा भड़वा निकल जाई तोहार। मूड हमार गरम बा, एकदम माथा गरम बा, का बताई दीत है। तू ज्यादा पिदिर पिदिर ना करो, तू हम पढ़े लिखे काम है उतने करो बस। मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने, मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने। तेरे पीछे ओ मेरे बालम सासू बड़ी सतावे, सारे घर की रोटी सब्जी मेरे से बनवावे। मैंने चदिया तक ना डाली रे ओ सैया दीवाने, मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने। तेरे पीछे ओ मेरे बालम जेठनी बड़ी सतावे, सारे घर का झाड़ू पोछा मेरे से करवावे। मैंने डेरी तक ना धोई रे ओ सैया दीवाने, मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने। तेरे पीछे ओ मेरे बालम देवरा बड़ा सतावे, सारे घर के कपड़े लत्ते मेरे से धुलवावे। मैंने चुनरी तक ना धोई रे ओ सैया दीवाने, मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने। तेरे पीछे ओ मेरे बालम ननदी बड़ी सतावे, सारे घर के बर्तन भाड़े मेरे से धुलवावे। मैंने चम्मच तक ना धोई रे ओ सैया दीवाने, मैं तो तेरे ही संग चलूंगी रे ओ सैया दीवाने। कहो कलुआ क माई, पगला उगलाई गई का? हैं? अबहीं हमार कोनो ठिकाने नाई बा, ओकरे बाद तू तैयार है जाए खरती, मन लबलबान है। हुआँ हमार खाए रहे ठिकाने नाई बा। ये चलिहैं जौन है साथे, यहाँ नहीं रह पावत है। अरे बहिनी, तू चली जाबू तो का होए हियाँ? तोरे त एकठू सहारा बा। बड़को दखिनहो देखा तो झकहिन ना आवतिन। बुढ़ापी बेरा अब्बे के हमरे तबियत खराब होइ गई तो के पानी चाय दे आए? कलुओ के तो ध्यान वान रखे के बा, यहू के तो स्कूल स्कूल भेजे के रहे, खुले वाला होए यहू के स्कूल स्कूल। तू चली जाबू तो कैसे का होए? अभी उन्हें जाए दा, जब अइहें दोबारा तो फिर सोचा जाए जावे के टाइम। ए बप्पा, हमहू के लिए चलतो ना, दोनों जने कमावा जात, चार पहिया जल्दी से खरीद लिया जात, और सब चला जाए वहीं कमावा जाई, मजा आई जाई। बक ससुर, कलुई ससुर, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे कितना पानी, ससुर कमाए जइहैं, हक के गांड धोए नाई पौते, कमाए जइहैं ये, चार पहिया गाड़ी खरीदिहैं। अरे अम्मा, तू जाए दे मझला कर, परेशान ना हो, हम बाटन नाई, सेवा पानी तोहर करब हम। काहे तू इतना परेशान है? कौनो दुख कष्ट हो तो बताओ। पूरा हमार, पूरा हाथ गोड़ मूड़ सब पूरा करब, खाना पानी समय से चाय नाश्ता कुल करब। हाँ काकी, तू आपन देखभाल तो कहीं नहीं पौती हो, और माई के देखभाल करबू तू, हैं? 10 बजे सोए के उठा थी, और जौन है कहत हो कि हम सेवा पानी कर रही जा। अरे बनवारी, कहाँ हो बैग वैग लइके? का तू तैयारी बनाइ लिहो? चुनाव आई बा, तू तैयारी बनाइ लिहो यार, बाहर जाए के। अब कमाई के समय आए बा, तो तू कहाँ बोरिया बिस्तर लाद लिहो? नहीं, नहीं। पेलई काका देखो, ऐसा है कि पिछले चुनाव में हम देख लिहन कितना कमानेन, काऊ किहन, समझो? अब हम रुक ना पाइब। घर के कंडीशन बहुत गड़बड़ है। और चुनाव उनाव आपन होवा जावा करी, हम रुकब भर नाई। तब की दैया तुहीं कहे रहो कि देवाई पैसा कौड़ी, और कहूँ कुछ ना मिला। अबकी हम रुकब भर नहीं। बाय मर्दवा सामी नहीं के। चलो, पैसा देवाई थे सीधे तुम्हें। काहे टेंशन लिया हो? हमारे साथ चलो, बिहाने पैसा हम देवाई दी थे। टेंशन लिया था तू, पहले ही जाकर खलकम लिया हो का? हमार पावर वहीं देखो ना तू। बोरिया बिस्तर धरो अंदर और चलो, तू बताई थे तब। तो सही कहता हो पहले ही काका, सही सही बताओ। देखो मजाक नहीं भाई, मजाक पसंद नहीं हमें। और हम देखो मूड पूरा हम बनाए लिहन, बहुत गरम हमार मूड। यही नाते हम जौन है, हम अब्बे निकरबे हम दिल्ली। मजाक भर किहो ना हमरे साथे, एका बताई दीत है। बे? पहले ही काका का तू ऐसा वैसा मनई समझ लिया हो का? बिहान से देखो, ई मुहारे पर चार पहिया गाड़ी आई और दिन भर घूमा जाई गाड़ी में बैठ के बाहर बाहर। और संझा के नगद नगद 2-2 हजार रुपया और दारू के बोतल पौआ और चिखना और दिन में खाओ पियो जितना मन कहे, जहाँ मर्जी होटल वोटल पे हियाँ एकदम बमचक मचाए के। तो चलो तो हमारे साथ में पहले, यही नाते तो रोकित बा तू, हम मजाक वजाक कुछ नहीं है, तू बस खाली देखो साथे चल के। कलुआ, कलुआ, ले, हले, ले जाही बाई धर तो, धर अंदर, देखी 2-4 दिन, देख ली, पहले ही काका कहत बाटे तो, तब जाई दिल्ली।